बप्पा रे बप्पा, बुढ़ाई में भूख के मारे जान निकलत हौ। बेटउवन तू कहाँ गएन? बच्ची, ए बच्ची, अरे कुछ खाना पीना दे, भूख के मारे जान निकलत हमार बच्ची। अरे भैया रे भैया, अरे बाप रे बाप, भाई पूरा शरीर तो दर्द होत रे, बाप रे बाप। तो ले, ले, खो। अरे बाप रे बाप, का भा बच्ची, कैसे गरमा लेते हैं? एक के बनाई दिया, तू घूमत है बच्चे तो हीरो मती, और हमारा जिंदगी नाश करत है ये। अरे तो ए रजऊ दूबर हो देख ला ओकर। एके जवन भूत चढ़ा हुआ ना। का रे बुढ़वा, का रे? का चिल्लात रे बुढ़वा? ए, जा, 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 बाबू मर गए, जा, जा। जा, जा। तोरे साथ ऐसे ही होगा। और ओकर चढ़ा मन बढ़ाए है, ऐसे ही करबा, तोरे साथ ऐसे ही होगा सही। अरे बाप रे बाप। ऊपर पर है। ले मन खो, ले खो। जा, जिन खा, पुआस कर, जा। अब तो दू टाइम खाना ना मिली। पुआस कर, हट। अरे बहुत है, तेरा, हम जाते खत्म कर बाबा। छोटका बच्ची कहाँ है, लड़का? लड़का बच्ची कहाँ दोनों? लड़का बच्ची खेला गला पूरा। अब गेम लगी है, भाग जाओ, अभी हम नहीं रहते रे बस। अरे माई रे माई, मर ले बस। अरे भैया, भैया। तो कितने के दिया हुआ है? हुआँ 13,000 में दिए रहे। काहे? अरे पर्चा के रहे नहीं, एक नाती के दिन कम कर दे। मालिक से पूछे रहा? हाँ, मालिक से ले, नहीं, मालिक से तो ना पूछे रहे। तब अपने मन के काम करबा? दे दे। सरकार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कहत हई ना? हाँ। तैसे हम बहुत गरीब हई। हाँ। तैसे हमहू के अपने भट्ठवा पर नौकरी पर रख लेता काम करे खातिर। अच्छा, ठीक है मुंशी जी। हाँ। देखा इनकर का समस्या बा। का समस्या बा, समस्या बतावा। अब थोड़ा सा हमरे घरे झगड़ा फना हो, तो हम बहुत गरीब हई, हाँ। ठीक हो? तो हमार लड़का हमें ढकेल के भगा देन बाहरे। हाँ। तो हम भाग गए ही, लेकिन हमार जौन तिसरका लड़का है, उ रहल बम्बई, उ पैसा जो भेज ना है, वही के दुखा दू ठे नाना लड़का लेके हम अपन जियावत खियावत ही भैया लोगन। तई हमार सब मदद करते, हमें कतो नौकरी दे देता, ईटा सीटा में काम करी था। देखा भैया, तोहार तो नौकरी पे रख ले। हाँ। लेकिन तोरे दोनों लड़कन के ना रखे, काहे से कि सरकार के वजह से मने हो। हाँ भैया, उ हम जानत ही सरकार उल्लंघन करे वाले के दिक्कत हाँ, होला। काहे से कि 18 साल के ऊपर रही है, हाँ। तब रख ले। भैया, ऐसन, ऐसन बात तो सरकार ने, ऐसन कौनो बात ना, हम इन्हें दोनों लगन कि थोड़ा सा गरीब है और घरे से हाँ, सरकार हमें आपन ये भट्ठवा पर नौकरी पर रख लेते, बहुत अच्छा करता, खाए जिए के मतलब आसरा मिलत बा। का करी मालिक? कौन कमवा करत है? हम कुल काम करीत है, अगर कहबा हम ईंटो संगे से पाथ देबै, हाँ। मसालो बना देबै, मतलब बहुत काम करीत है। मैं जवन तू काम दे, हम कुल काम में तैयार है। बस ये है कि हमें कुछ पैसा दे देते तो हम अपने लड़कन खिया जिया लेत बढ़िया से। बहुत गरीबी हमारे सबका हाल हो। चला ठीक है, तो हाँ, हम काम देत है, हाँ। लेकिन लड़कन के काली जिन लेके आया। नहीं, ऐसा ना कि हम घरे जाए ना पाइब ना। हाँ। हमें कतो है ना, कतो खोली देते छोटा से, हाँ। हम ईटा के हम छोटा से बनाए कोई नहीं है, काम ना करिए। हाँ, काम न करें, काम हम एकदम छुए न देब, हम जानते ही ना। हाँ। सरकार के ऊपर हम गलत योजना न लगा देब, काहे कि हमें पता अगर कुछ अगर गलत काम करे तो भैया सरकार लोग उल्लंघन करिए। तो एक बार हम लड़कन काम एको करम न डाले, खाली संघे लिया लिए एक मरा कि जब हमें मार भगा दें तो इन्हाने के, के देखी। हाँ, कहाँ जाइए बेचारे? हाँ, कहाँ जाइए? कहाँ? इन्हें के बाप के फोन लगा थी, इनका बाप फोन ना उठा तो पता चला था दूसरा कैसन लड़कवा रोवत ह? बहुत भूखा लोग का करी, कुछ खिया तो बहुत परेशान है मन नहीं। और बच्ची? चला अच्छा, चला काली से आया काम। कितना लेबा? जवन दे दो सरकार, तोरे हम मान जाबा। हमें कोनो, उ ना हुआ कि हमें तू इतना दो ना, हमें कोनो ना दो। उचित देवाई। चला ठीक है। उचित देवा। ठीक है, हमें तक कमवा दिखा दे, चला भैया। जा मुंशी जी, ना बता दे, ई वही ईटा पाथे खा, पूरा दिखा दे। ईटा पाथ लेता ना? हाँ, हाँ, हाँ। जा, ईटा पाथ। चल, चल। चला तुम्हें दिखा दे। हाँ, काहे रोवत बाटे? हम हई ना तोरे खातिर, परेशान मत हो। हाँ, चला तुम्हें दिखाओ। मत रो बच्ची, हम हई ना तोरे सबके खातिर। तुम्हारे सबके कमाए के हम पढ़ाई कराई बढ़िया से, जान ले। रो मत बच्ची, चल, चल। कहा थे मत रो, हमार बतिया ना मन तो का करूँ? हम हई ना कमवा के बच्ची। अच्छा, कमवा के पढ़ा, चल। ए भैया, ए हने के तो खाना पीना खिवा तो बैठा, हम जा छोड़ के। हला ले जा छोड़ा के तो। अरे जो ही बैठा कुछ खिया देता है। आ, चावलिया का बात चला, चला। हो गया लेकिन। आवा। अच्छा। भाई को बता दे, नीचे ला दे, कोई टाली में गाड़े। कौनो दिक्कत ना, सरकार ए भाई भैया। काम दे के देखा, एकदम जा जंगल चोरी करबे ना करब हम। पूरा मेहनती लड़का है। तो ये नहीं, इधर चलिए और ये काम भी बता दे, हम काम के लिए कोई साथ है। 10 बजे तू तो वहाँ बैठा था, तू वहाँ बैठा, अब हम कमाए के तब आई, तब तो वजह कुछ खियाई ना। चला भैया, देखा दे। यही तो चला था। हम तो कहते हैं, हम कुछ तो उठवा लेता, यहाँ घाम लगा था ना। भैया, यहाँ हमरे बहुत घाम लगत हवे, सरकार हम कैसे करे? करिया वाला दिखा दो, अब उधर थोड़ा दिखा देते हैं। अब काम एकदम मेहनत से करो, एकदम परेशान मत हो जाता। हाँ, देख लीजिए। ये जौन छितराल हुई है, ये छितराल बात है कि सरियाई के कूड़े में ले जाके कतू रख दे। हाँ। अच्छा। चला, ठीक है। चला। और कोनो चीज तो ना काटी उठी ना? नहीं, नहीं। नहीं तो कोनो दिक्कत नहीं। चला, अच्छा, ठीक है। चला सरकार, तो चला हम संझा के मिलना ना? अच्छा। इसी काम करवा रहे थे। भैया से कितन से काम करत है यहाँ? हम 5-6 साल से काम करते हैं। अच्छा, तब बताओ, मालिक सही है? एकदम गुड मालिक हैं, पैसे खरा खर देते हैं। पैसा खरा खर देते हैं? हाँ, कौनो कमी नहीं। चला ठीक बा, हम उनसे तो कैसो कैसो रिक्वेस्ट कई काम पाए है, तो ये कुल ईटा कुल रखे के बा ना? हाँ, ये कुल समकिया बाटे। अच्छा, अच्छा, हाँ। चल, अच्छा, हम सब जाओ थी, और तू कौन कमवा करत है यहाँ? हम निकासी करे थे अंदर से भट्टा। अच्छा, तू अंदर से ईटा निकालत है? हाँ। जौन जरत है? हाँ, जौन जरत अरे, है। बड़ी मेहनत हो रे, अरे, बाप रे बहुत बाप। मेहनत, हाथ हो देता है, हो गया बाटे। हाँ, देखत है। चला, तब तू अपन काम कर, चली हम अपन काम करी, नहीं तो मालिक देखिए हाँ, हाँ, हाँ। भगा देइहैं। यही बुढ़वा काम ना जंगल चोर बुढ़वा आई गेल हो। ठीक बा? ठीक बा। चला, हम चलत है। अरे मैया रे मैया, बुढ़ाई में मेहनत करो, अरे बाप रे बाप। हम आइए, यहाँ भट्ठा काम कराइए। काम करा लग बैठल है। अरे बाप रे बाप, सरकार देखत हन। अरे मैया रे मैया, अरे बाप रे बाप। बैठत ना है सरकार, कति ना आज वीडियो से देख लेत हन। भीख मारे कहल जाला ना, कौनो काम करे से पहले सोचल जाला। अरे भाई, ऐसे काम तू बैठ बैठ करबे? अरे मालिक, एक करे लगा रहे। हाँ, ठीक हो, कह देस काम करे। ठीक मालिक, परेशान मत हो, हम करत है ना मालिक। लेकिन तो पैसा देवा दे, कह देस काम अच्छा, अच्छा। ऐसे बैठबे तब सरकार देख लिए तो नौकरी पे ना रख। अरे बाप रे बाप, ऐसन कोनो बात ना सरकार। कनी कहाँ से न देख लेत हन, इनहू समझ ने नौकरी का रख लेन, जैसा तो हमें ठीका दे दिन पूरा। दादा, हमें नौकरी में रखवा देला। हाँ। आवा, आवा, कुछ बीड़ी उड़ी पियल जाए। गांजा पीबा, दारू पीबा, बीड़ी का होला? आवा, पहले हमें बीड़ी पियावा, मैं बीड़ी पिए के मन कहता हूँ। बीड़ी टेढ़वा में मिली। टेढ़वा में जाए के पड़ी? हाँ। पहले दिन तो आदमी काम करे खातिर तो कहाँ से पिया दे बीड़ी उड़िए का के? दादा, हाँ? बीड़िए पिया दे। बीड़ी टेढ़वा में मिली। कैसन तो है, पानी चढ़ रहा का? हाँ? तो पानी चढ़ रहा? कब का? ऐसे ना हो, तोहार छुट्टी हुई है। का भइल? तू जा सरकार के लगे चला, हाँ। तोहार हिसाब करा दी, पैसा ले ला, जा घरे। अरे हाँ। तू काम ना करत है। अब भाई, तो पहला दिन है तो थोड़ा सा दिक्कत होबे करी ना। भाई जा, तोहार छुट्टी हुई है, चला तोहार हिसाब करा दी। नहीं, सरकार तोहार गोड़ धर देबो। अरे, गोड़ मत धरा, चला। हाँ, गोड़वा ना गल। ए सरकार, ए सरकार मान जा। सरकार ऐसे मत करा। चला तोहार हिसाब करवा दिया, आवा चला। नहीं, तोहार गोड़ धर गई भगवान, ऐसे हमरे पर अनर्थ मत करा, हम बहुत गरीब है। पहला दिन हो, थोड़ा सा मेहनत करब, फिर दूसरे दिन मेहनत करब, सीख लेब ना। चला भगवान। तू सरकार से बात कर ले, नहीं, सरकार से बार बार मत बात कर, मैं भगा देंगे। गरीबी में सपोर्ट दो जाना ना। ए दादा, तनी कुछ तो ही करा, देखा मैं भगावा था। भगइबे करिए। अरे दादा, काहे भगवावा था भाई? बीड़िया मौक पिया देता, हम तोरे तोरे बुढ़ाई गेलै ना। पूरा है, तार छुट्टी करा दी, जा घरे बा, मालिक हमारा आवत है। तै बीड़िया पी लिए के? मालिक के सुबेरे साल है, हाँ। कुछ करे ना, खाली दू चक्कर ईटा ले के बैठ के बतिया के निया बीड़ी पियत है। तो तू लड़किया लेके आला, लड़किया के तोरे तरह से क्यों तोरे काम दे दे है? हाँ। आ तू बैठा है? मालिक, हाँ? अपने रहम करा, मालिक, रहम करा। मालिक, एन अपने मना एक बैठे ना, ना थोड़ी कहले है। हाँ, तो काम पे रखे, तो काम करे के चाहिए ना, तू बैठा है। मालिक, हम मत जा, जा, मत कमवावा जा। इनके थोड़ा ज्यादा कौनो बात ना, हाला 5000 रुपया। हाँ। तो तोहार लड़किया भुखान है, उन्हें कपड़ा देवा दी है, खाना खिया दी है। नहीं सरकार, मेहनत की कमाई खाई था। अरे ला, ठीक है, हमरे तरफ से है, ला। दा। जा, जा तू घरे आराम। भगवान तोके सही से सुखी रखे भगवान। हाँ, जा। जा तो हम जाती घरे अपने यहाँ। जाई हम? हाँ, जा, लड़का तो भुखान रहन ने। चलो, जा, जा। हाँ, जा। चलो सरकार, कौनो दिक्कत नहीं। हमार मनइयो बैठा है, जा। दादा, मालिक। तहूँ जा अपन काम कर, हमहूँ चलती अपने घरे, लड़का आधा देबे, हमहूँ के देवाए बतिया के तोसे, आधा देबे। ये हमें गरीबी के नाते देन, तू तो खुदे अमीर है, देखा। तब देवाए है ना आधा, तो बतिया जमो खराब है, चश्मा देके तब ना आधा तो मिलल है। अरे बाप रे बाप, हम देखा नहीं चारों तरफ कुल घूसा लेथन भगवान। हाँ, भट्ठो पे घूस लेवे बैठा हन, ले ल अच्छा। दे। हला एक नोट ले ला जाई। अच्छा। ठीक है, जाई? हाँ, जा। जात आई? जा, जा, जा। और बिड़िया के पिया दे दादा, बिड़िया के पिया दे। सलैया दे, सलैया। अबे धरा के देत ही ना। हाँ, जा। बड़ा होशियार बन रहे। बुढ़वा सरवा हमार सलैयो बिड़िया लेके भाग गइल, चोरवाई बा का भइया? पता नहीं कहाँ गयल, कहाँ हेरी हम ओके। बुढ़वा पैसा गिनत बाटे, पैसा उड़ाई मेला में, मेला में हो मेला में। इतना पैसा दिहे हैं ईटा वाले भट्ठा, चलत है अब हम मजा ले घरे। चलो। गवना करा के बुढ़ऊ कहिया लेबा पतोहिया। उहे खाना देई ना। हाँ, सही कह। अरे बाप रे बाप, चलत ही पैसा पे बेटउआ के देखाइब ना, हमार बेटउआ हमें अपने एकदम खुशी से हम रखिए, मरबो ना करिए। ई पैसवा देखे बाद अच्छे अच्छे के नियत खराब हो जाला। चला, हमार बेटवा हमें मानी, कही बाबू बुढ़ाई में पैसा लिया ला, दिन के गड्डी गड्डी, गड्डी गड्डी। हम बता देब ना कि हम बैंकिंग में से निकाल लिया है मेरे पास। आए दी, बहुत थक के आएला लगत है। कहाँ गए रहा बाबू? हम बताई बच्ची ना, हम घरे कजगांव बैंकी में से पैसा खाता में रखे रहे। बाबू दा, पैसवा गिनी कितना निकाले? अरे रुका रहा। ए बाबू दा। हम गिने थे ना, तू जोर हमारे पास छोड़ लेबा तब बुढ़ाई कैसे पार होई मारम? ना छीनब बाबू। ना छीनब बाबू। बाबू दा पैसा, बाबू दा, दा पैसा। दा पैसा। अरे बाप रे बाप। अरे भैया, भैया। रुक, रुक। आधा, आधा हमार तो, केहू से बताए मत। हाँ। का भैया लो बाबू। बाबू, ए, बाबू, ए। ए बाबू। जइया फूका, हाँ? का हो गया यार? ए बाबू हमार ना बना। बाबू, ए बाबू। कुछ बतावा मुखिया जी आप। के के लतो कहीं मारे बाबू दा। प्रधान जी बतावा आप कुछ का कही है। हाँ। का बताई, त मर गयल हन राजू। हाँ, त कहाँ लइ आए? हमने कुछ पैसा कौड़ी ना, बहुत गरीब आदमी है। त न ले चला रामघाट। चली तब। चला, तैयारी करा। कफनो पैसा ना हो। त न ले चला रामघाट। हम चल गाना गावत है? नहीं प्रधान, गाना रोवत ही प्रधान। रोवत है, गाना गावत रोवत है। प्रधान, तोसे कुछ बात करे के रहा। बतावा। प्रधान यार आवा। अरे बाप रे। ए बच्ची, बच्ची, त बाबू के लइ आए ना, कह दे। प्रधान हम ई कहा थी ना, यार, आओ प्रधान, तुमसे कुछ बात करे कहो। रुका यार, हम बहुत ओहरा ला ना। घुमा दे यार ना, अरे अब इनका हमार हाँ, ना। वहीं ओहरा ला। नहीं यार, वहीं रहा मुआ आज ना, तब हम पूछा बंद करे, चालू है। चालू, चला, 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 ए, ए, चालू है, बोला, वो काट डलिए, चालू है, बोला। काट ले बना हो। हाँ, तू से बोला, बोला यार, बोला। वहाँ बैठ तो अब तू नहीं बतिया, देखिए, तू बतिया है बाबू। जब मुआ जब हमारे तीन जने के लिए। कुल मिल वहीं बैठा है। हंसे मत करो भाई। नहीं रहो तो आप चला, चालू है यार, हे, चालू हुआ, आवा, आवा। प्रधान जी, हाँ, बोला। अब हम बात कहा थी ना? अब बहुत चल। अरे यार, वीडियो आइबे का हो यो ना? अरे मारी है। मार के भोसड़ी। भैया, हार्ट के मरीज रहा है। अरे राम, जान राम। भैया, भाई, खड़ा ना। कहा थी ना? मार के भोसड़ी वाला बहुत सही बात है। प्रधान जी सस्ते में निपटा देता। हम तो कहा थी एक कलछुल दाल में 1000 आदमी खिया देता प्रधान। नहीं राजू। तोहार बाबू महाराज ए सौरभ, बनवावा। बगले हो नहीं, यार, नहीं, नहीं। यहाँ ससुर का लाश फूके पैसा ना, पनीर बनवावा था। पनीर पहले, मत बनाओ, ये बहुत गरीब अरे यार, पहले ले चला उठिन क्रियाकर्म, दाह संस्कार करा, तब ओकरे बाद जौन होई आगे देख जाई ना। चला। कहो प्रधान जी। इधर आवा हो भैया, देखा था बाबू। बुढ़वा भोसड़ी वाला मर गया, बढ़िया। का? अरे, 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 मारा हो सारे। प्रधान जी, कौने करे का हो? कौने करे का हो लड़का? प्रधान सभा कहाँ था यार? ए बच्ची, हाँ। ओके न्योता मत दे। ठीक भैया। अरे यार, पहले जौन आगे काम होते करा। प्रधान जी, इनके चालू करे का? है। और क्या करा जी? अरे, ले चले फूके और तेरही फेरही। ज्यादा मत करा प्रधान जी, बहुत गरीब है। जाना, ज्यादा तेरही छोड़ा। हाँ, ठीक है, उठावा। चला, ए, चला हो। ए, एक जने यार, उठावा। खाली गाना गावा। खाली गाना गावा। एक से बढ़ के एक देखा ली भैया। आय हाय, मार गए, आय हाय, चला बच्चे, मार गई, आय हाय।